भैया सबके नमस्ते। और भैया आप सब ठीक हैं? ठीक रहें भैया, सबही खुश रहें अपने घर परिवार से। और भैया पानी बरसत बा हमरे अयोध्या मा बहुत जोर भैया, ये जान लिया आज 2 दिन होइगा, बूंदी ना टूट बा, हम केतनो घर दुआर गिर जात है भैया। गए रहन बाजार भैया, और जने अपने रिश्तेदार के हियाँ गयन, तब का उनके हियाँ जब गयन भैया, एतना कुकुर, एतना दुइ तीन कुकुर वही डूढ़िए बकवे बैठा रहे मोहरवा पे। और उनका कहन कि हकाय दिया घरा मा से हम आए, घरा मा हली डूढ़िए के बैठा है। तो का कहत है, वैसे चली आओ। और हमरे एतनी जोर गुस्सा लाग भैया, ये जान लिया खड़ी है वैसे, कहत है कि वैसे चली आवा। अब एतनी जोर हमरे गुस्सा लाग भैया, हमहू गुस्सा के मारा हम कहन कुकुरे घरे कुकुरे बैठी हैं, इंसान ना बैठी, हमहू जात ही अपने घर का। गुस्सा के मारा चली आएन तो डंडा लइके कुकुर हकावत है। और फिर हम लौटे ना कि हम खड़ी है, कुर्सी लगाए बैठा है साथ से। और कहत है वैसे कुकुरे के ऊपरा कहीं चली आओ। बताओ भैया, हम कुकुरा के ऊपरा कहीं कैसे जाई? हम गुस्सा में कह दिहन, कुकुरे के घर कुकुरे बैठत है, इंसान ना बैठते। भाग गयन भैया अपने घरे, जैसे वो है ना केहू, वो है ना कि एकदम बहुत जोर गुस्सा लाग रही, भाग आएन हमहू अंट संट सुनाए के। कुकुरे के घर कुकुरे बैठत ना भैया। जे कुकुर रहत है, पी के टुन्न होइके बैठा रहे, चार ठो कुकुर वहीं बैठा रहे।